तो भैया, कैसो कैसो तो अपने मम्मी से हम बच गए हैं। आज 3 दिन होइ के हम घरे नाई गए हैं। और भागा भागा फिरी तो कहूँ हमार मम्मी हमें पकड़ पाए ना तो बहुत मार मारी। काहे से कि हम गलतिये ऐसन करे बाटी। मने बताओ, पायल बेच के हम फुलगेना कत्ती रिचार्ज करायन और मोबाइल खरीद के दिहन। अब फुलगेना धोखा दे दिहिन। का बताई भैया, कौनो ऐसन लाइट नाई बना है जौन कल्लू के जीवन में उजाला कइ दिए। और ऐसन चूना लगाई, ऐसन चूना लगाई फुलगेना हम्मे कि ऐसन चूना केउ लगावत नाई होई पानी में। और वह हमरी जिंदगी में ऐसन चूना लगाई दिहे ही कि न हम घर के रह गए ही, न घाट के रह गए ही। बड़ी समस्या होइ गया हमरे संगे भाई, का करी हम? अब तोहरे ही लोग बताओ भैया, हम जाई तो कहाँ जाई? 3 दिन होइ गई ही पुल पे बैठा है, कबो बड़की अम्मा के यहाँ, कबो सुखे काका के यहाँ। ऐसे ऐसे दिन काटित है, लेकिन डर के मारे जाइत नाई है। बप्पो हमार आए बाटे घर ही। मम्मी हमार कहत रही, आई गई तो हम मार दे, मरी मुराई जइहैं, चाहे जौन मन जौन होए। ऐसन पूत नाई चाही हम्मे। और फुलगेना हमरे संगरी इतना बड़ा धोखा दिही कि अब का बताई। बियाहे के वादा करी और बियाह करे के इनकार कर गई। उनके ऊपर तो ऐसन गाना हमें याद आवत है, कहो तोहरे लोग के सुनाई देई, लेकिन तोहरे लोग फुलगेनो के सुनाई दिहो। अरे जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। तन्हा ही जी लेंगे हम, जब है तन्हा मरना। अरे जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। के रे कलुआ, तैं सारे यहाँ का करथे रे? हाँ? अबहीं घरा रहे, घरा से तैं यहाँ कब पहुँच गए? बड़के बप्पा, हम काव कही, 3 दिन से जानत हो, कबो तोहरे घरे, कबो सुखे घरे, कबो ललका काकी घरे, ऐसे ऐसे दिन काटित है। जौन दखिनाहा ही दखिनाहा, गन्ना छीले नाई गएन तो ओकरे कत्ती हम्मे कहत ही मार दे, मर मुराई जाबो। अब बप्पा आए बाटे, उनके सामने हम्मे एकदम बिल्कुल निकम्मा साबित कइ दिहे ही ये। अब बताओ, हम्मे हेरत ही कहत ही मार दे, मर मुराई जाबो। यही के नाते बड़के बप्पा डर के मारे घरे जाइत नाई है। और दूसरा नंबर गलती तो हम ही कइ दिहन कि पायल वायल बेच के और फुलगेना कत्ती मोबाइल खरीद दिहे रहन। वही कत्ती इनके लोग हमरे पीछे पड़ा ही। अरे ससुर नहीं कहे, त किए कहे रहा कि फुलगेना के लइ जाओ, मोबाइल दइ आओ, हैं? अउ वो सरऊ तू पायल बेच के लइ गए हो, दइ आए हो मोबाइल, हैं? तोहरे देही में ससुर तनिको डरे नहीं रहि गा है। कहूँ दखिनहिया जान पाए ना कि तू ही पयलवा बेचे हो ना, तुहें मारी ही डारी। ससुर नहीं कहे। चलो हमसे बताए दिहो, लेकिन केहू से और बताए हो ना, नहीं कहूँ दखिनहिया से केहू कहि दिहिस ना, अरे तो तहार कवन हाल होई, ई तू ही जनबो। बड़के बप्पा, यतना दाएं तुहें हम संकट से उबारे बाटी, कैसो कैसो हमें बचाए लियो, नाई मारी डारी हमार मम्मी, जाने दियो। अब इज्जत पानी तोहरे ही हाथे में बाए। काव कहत हो भैया, आइ गए ऊँट पहाड़ के नीचे। अबहीं तक ये सोचत रहिन कि हमसे बड़ा केउ वीर हइये नाई है दुनिया में, लेकिन ई नाई जानत हैं कि वीरो धरती से खाली नाई है। ये अपने आप के सवा शेर समझत रहिन, जब देखो तब मटकी से हमें कुटवाए देत रहिन। अब ये आइ गा हैं हाथ एक तरे। अब ये बिना पिटे मानि नाई सकते हैं और ये बच नाई सकते हैं। बहुत हमें ब्लैकमेल करे हो कल्लू तू, अब तू आ हो हमरे चंगुल में। बड़के बप्पा, बहरिया का भैया बाबू लोग से बतियावत हो, हमरे कष्ट के कुछ निवारण करो। जानो, यतना दाई तुहें बड़की अम्मा से मार खाए से बचाए बाटी, और कैसो कैसो हमें बचाओ। ऐसन है ना कि तू जाओ चुपाई मार के घरे, दखिनहा से हम बतुआई लेबै, ठीक है? ना ना बड़के बप्पा, हम नाई जाब घरे। तू बतियइबो काज कहिया, तवधिक तो हमार पिठिया लाल होइ जाई। हम जाइत हई, तोहरे घर ही रहबै, और जतो तू बतायो हमरे अम्मा से कि पायल यनहीं बेचे हैं, तब जान लो कि तुहिं हम फंसाए देबै, कह देबे यनहीं बेचवाए रहिन। और बाझबो तू और नाव ले लिया बड़की अम्मा के सामने पुरबहा के, तब तोहार कौन हाल होई? ई तो साला उल्टे हमें फंसाए देई। नाई नाई भैया, हम कुछ नाई कहबै, तै जा घरे, खा पी आराम से, दखिनहा से हम बतुआई लेबै। जब मामला सलट जाई तबे तै घरे जाई। जा भैया जा। भैया बहुत सार हरामी निकल गए यार। हम तो कही बाझ के चंगुल में हमरे, लेकिन ई सरवा हमहीं फंसाए दिहिस। भैया ऐसे दूरे रहब ठीक बाय। सुखे तो कल्हियाँ लतियाई गा हैं। सुखे का हाल बाय, अगले वीडियो में देखियो। चलित हई भैया, हम जाई पुरबहा से मिल आई। हाँ, नहीं मोटकी कहूँ जान पाए तो हमरो देहिया लाल पियर कइ दियई। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो। और बस्ती कार्टून 706 हमार देखब ना भूलो, ऐसे मज़ेदार कॉमेडी वीडियो देखे खातिर। बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।